तो भैया लोग, आजकल तो मजे मजा है, दशहरा चल रहा है, रात भर टहरत होबो, घूम घूम देखत होबो, है कि नहीं? तो के कहाँ कहाँ गयो दर्शन करे, कहाँ कहाँ टहरेव, तनी आपन अनुभव लिखो। सुनो, सुनो, यहरियन सुनो, भैया, बहिनी, बाबू लोग तो गइबे करे रहिन हुइहें देखे कहूँ न कहूँ। ई बताओ, तू हमें लइके कहाँ गयो? अरे, हम बहुरिहा है, जौन तुहें रात में लइके जाब घुमावे हम? काहे? हमें काहे नहीं ले जा सकते हो तू? अरे यार, रात में जहाँ भीड़ भाड़ धक्का मुक्की होत है ना, अक्सर सब गलत फायदा उठावे लागत है, सब भगते नहीं जाते। भगते के बीच में कुछ वैसो साइडे मनचलो चला जात है, लुक्खा साइडे का नहीं कहाँ का है। हाँ, और केहू छेड़छाड़ दिया तुम्हें तो? मने बौराए वौराए तो तू नहीं गयो है, तार दिमाग मोका सही है कि नहीं सही है? हमार दिमाग एकदम सही है। जब तू बन ठन जात हो ना, जैसे आज बनी ठहरी हो, अरे तो काव कही, अच्छे अच्छे लोग पीछे पड़ जाइए और हम रिस्क नहीं ले सकित भाई। जैसे तू अपना हो तैसे तू सबका जानत बाटो। हाँ, दांत निपुअरत हो। अरे तो ठीक है, कहियो जाओ भीड़ में परो, बमनान बमनान जौन भीड़ होइ जात ही कि काव कही, जहिया भीड़ में पड़ गई ना, तहिया समझ में आई जाई। जहिया भीड़ में पड़ जाब ना, तहिया दुइ चार जने जाके नाली में गिरिहैं, और अगर ससिया ले लिया तो कुछ लोग उड़ के कुछ दूर जाए के परिहैं। चिंता करम वह सब जे हमरे साथे परइहैं। नहीं, नहीं, ये बात तो सही है, सही है, हमार तो दम है भाई, हम देखी थे ना इतना साल से। तब तू कैसे हमरे सक्का कैली हो, कैसे कैली हो? और फालतू में हमरे सक्का उक्का करे भर ना, एक बात तू जान लियो, हम तोहरे में टुक के ना आए हई। अरे भाग्यवान, हम तोहरे पे शक नाई करित है, हमें लोगन पर शक है। जौन भिड़िया में जात है, उन्हन के हम बात करित है, सारे मलचला होत है। अन्यारे में देखिए के हुए के नाई हुए, आय? और सुन्नर तुही लगबू, यह नाते हम उन्हन पर शक करित है बाबू, तोहरे पे नाई शक करित है। तोहरे पे शक कइके हमें आपन दुर्गत नाई बनवावे के है। नहीं, वस तो हम सबसे बेकार है दुनिया में हियाँ, और कहूँ तुम्हें लई जाए के पड़ा तो हम बहुत सुन्नर होई गए। हम सुन्नर नाई है। नाई यार, तू सुन्नर हौ। नाई, हम नाई हई। अरे मान लियो तू हौ सुन्नर यार। कैसे तू हमें सुन्नर कहत हो, तनी बताओ तो। वो हम कहूँ पढ़ेन है ना कि सुंदरता देखे वाले के आँख में होत ही, और वह चीज में नाई होत है, तो यह नाते कहित है। आय? हम तो झूठे खुश रहेन, हम खाली तुसे कहवावे चाहत रहेन कि देखी तू कौन मेर हमें बतावत हो कि हम हई सुन्नर। भाई देखो यार, अब पहले के बात होत बात अलग रहा, आजकल हम झूठ बोले देहे छोड़, तो हम ज्यादा झूठ वूठ नहीं बोल पाइब। एकरे मतलब तू पहले झूठ बोलत रहे हो, जब हमार चक्कर काटत रहो हमरे गाँव आए आए? अब यार काऊ कही, अब जानत है ना, एक कहावत है, दूर के ढोल सुहावने। तो भाई लम्बे लम्बे जब तक रहेन तब तक बहुत नीक लागत रहो। साला अब हमें पता चला ना कि हम कितना बड़ा गलती किए रहेन। अब दिए बहुत ना जा रहो, एक बात तू जान लियो, अब हम तुहार जान गएन। हम जानी पहले कि तू हमसे मोहब्बत करत हो, लेकिन अब जानेन है कि तू हमरे दादा के धना से मोहब्बत करत रहो। तोहरे दादा के धना से मोहब्बत करत रहेन? तोहरे दादा काव दे रही ना, टूटा की साइकिलिया, वो है? आय? और मल्लहिया भैंसिया, जौन कैसो जिया ले गए रहन खूंटा बान्हि के। जे तोहरे गए हा फुफ्फा जीजा दकाई के, दकाई के, ते आड़ा तो रहा, तुहू तो आड़ा रहे, तोहर दादा तो आड़ा रहे कि जब तक भैंस नाई देबो तब तक माड़ो नाई हिलाई, तो जौन उनके रहा तौन दीन। अरे तो एक्के भैंस मांगे रहे ना। तो एक्के तो दीन ना। भैया लोग इन्हें समझावे कौने भैंस से कमी। सुनो, सुनो यार, सुनो, सुनो। काव कहत हो भैया लोगन से? ना, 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 कुछ नहीं कहत रहन यार, हम कहत रहे मने वो भैंसिया इतना नीक रही कि जान ले दुई भैंस के बराबर रही। अच्छा, वही खराब रही, तुरंते नीको होई गए। नहीं, नहीं, फिर कहावत याद आई गई ना कि दान ना मिली बछिया के दांत नाई गिना जात। तो हम कहेन भाई भैंसिए तो रही, दीन ना जो है तो भाई हमरे 100 गुणा है, उ जान लियो। आजकल ही ना तोहरे बड़ी कहावत याद आवत है, का बात है? ना, ना, वो तो समझावे के लिए थोड़ा सा इस्तेमाल कर लियो ना मुहावरा वगैरह, तो थोड़ा सा आदमी बढ़िया समझ जात है और कौनो बात नहीं है। तो ना हो तो सजो चलो टहराए लाई तुम्हें। हाँ, हाँ, झिनकू बप्पा, ई तो हमरे मन के बात कहो, तैयार हो जाते, लेकिन कहाँ ले चलबो? अरे चलो, पूर्व वाला जौन खेतवा नाई है, चलो देखे पाक है कि नाई, धनवा काटे लायक कहिया हुई सहादा। इहे तू टहरावत हो हमें, इहे लइके जात हो? अब यार यही बहाने आपन खेत खरिहान देखे अइबू, यहाँ एको पैसा खर्चो नाई है, थोड़ा तोहार तंदुरुस्ती सही हो जाई, अगर खुद रोज खेते तक जाई करो टहरे, हवा पानी बदल जाई, सब फायदे फायदा है। अब तू नुकसान वाली जगह पे कहो तो हम कैसे लइके जा सकित है? खाली हमरे ही दइया तोहरे नुकसान फायदा नजर आवत है। अबे केहू दूसर केहू कहत तो तोहरे ना समझ में आवत। अरे तो दूसरे के नुकसान से हमें का मतलब यार, दूसरे के नुकसान हुए, हुए दियो, हम दूसरे के फायदा काहे सोचब? देख, जैसे दूसर केहू कहत है, तो मान लिया 2 दिन हम टहराई दिहन अपने खर्चा से, तो 5 दिन जब आदतिया उनके बिगड़ जाई ना, तो 5 दिन अपने खर्चा से तो हमें टहराई, तो नुकसान उनके, फायदा हमार। बड़ा अच्छा ले समझदार बने, तोहार फायदा तो कहूँ देखात नाहीं है घरा कि कोनो कोना झूल जाए। झूल गए ना, दक्षिण वाला जहाँ बड़रिया टूटे, वो कोनो झूल गए। यहीं पर हमरे आग तो तू धरो ना, जानियो। बड़की जिज्जी, लियो, लइ लियो, एका उतार लियो। अरे ललका, ये इतना कहाँ पायु हो? अरे ललका, एक्के हथवा उठाए के तू झबवा पकड़े हो, दोनों हथवा उठाए के पकड़ो। ई काहे हो बड़े जने? बड़े जने मुराही ना करो, मुराही ना करो, हम समझ गए तू काहे कहत हो। बड़की जिज्जी, ये दोनों हाथ उठवाए के हमार अंगड़ाई देखा चाहत है। काव कही नास पीटू, ना तू मरियो ना मरे के साथे गयो। ना, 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 ई हमार ऐसन नियत नाई रहा यार। देखो, एक दुई फायदा रहा, एक तो टोकरी गिरी उरी नाई बैठी हुए लागे, और दूसरा चीज थोड़ा ई जरूर देखे चाहत रहन कि ये दोनों हथवा उठावे तो बिलौजिया कसा तो नाई हुए लाग। हमें कुछ ये मोटा के लागत है, जैसे अपने सेहत पर ध्यान नाई देती। वे अपने सेहत पर ध्यान दिए या ना दिए, लेकिन तू उनके सेहत पर ध्यान जरूर दे रहा हो कि ब्लाउज कसा हुआ था, कि ढील हुआ था, कि का हुआ था। जाओ हमार जिज्जी, बड़े जने मुरहा है, जनता है, वैसे मुराही कीन करत बाटे, आ तुहू उनके बाती के लेके बैठ जात हो। यानी तुहू के मजा आवत है इनके मुराही की है। अब जिज्जी के हंसी मजाक कीन करत है तो नीक लागत है, रुआवत मनई के का नीक लागत है जिज्जी? नहीं रे ललकी, ये चाहत है जैसे अपना मुंह भकवाए बैठी रहती दिन भर, वैसे सब केहू बैठा रहे, हंसे बोले ना। आई छोड़ो हमार जिज्जी, बड़े जनक बात, तू उनके बात पकड़ के बैठ जाती हो। जानत है वो चौकी के बात चौकम करत है। यही करने पे इनके कौनो बात ध्यान नहीं देत हम। चलो और बताओ ललका, ई फल वल कहाँ पायु? ये साई जनते हो जिज्जी, मंदिर वंदिर फल खूब चढ़त बाटे। तब जब जाई था रतिया महिया ई बीडौआ देखा, तो अपने गाँव के बगलिया जानत ही हुआ उ। तो फल वाला जब बांटत है हमार जिज्जी, तो हमें चार फल फदिलाई दे दिया था कि केरा भय, सेब भय, अंगूर भय। जिज्जी ओकरे पतिया जब आवे लागी था ना, तो थरिया में कह के एक थरिया भर के पन्नी में लाई दिया था। तो जिज्जी केतना अकेले खाई ली, नाही खाई जात हमार जिज्जी। तो हम कहे लाओ ले चली बड़की जिज्जी, भूखी प्यासी ही दे दिया। चलो ललका, तोहरे ही नाते सही, कम से कम खाए तो मिले फैलहरिया। जिज्जी, बहुत कुछ जान लियो, हम लौटे ही नाही तोहरे डर के मारा कि अब तू डांटे लगबो, नहीं तो हमार पूरा घर भरा रहा था, कान काव, कान काव ले आई तोहरे हियाँ। नहीं, तू अपन घर भरे रहो, हम उ कुल मेर दिन फल नहीं चाही, जानो। ललकन के बात ना सुने लायक ही हम तो बैठे है, हम तो वह कुल मेर जान लो फल नीक लागत है।